है, गोली कंचा में फरा करत है। बतावत हमरे जुआई नहीं ना, चुप्पे हेरवाई लिया। रात में यहाँ सुहुर सुहुर वही में यहाँ हमरे खजुआत है, चढ़ाए देत है। ए अम्मा, काहे बार नोचत हमारी? धीरे धीरे हेरू अच्छा। का रे छोटकी, हैं? आपन गुस्सा कलुआ के ऊपर उतारे देत है। का करी ना बड़की जिज्जी, गुस्सा ना होई तब। हमरे मारी आज पितकोपई लाग है। काहे का पितकोप लाग? बताइए का भवा? बड़की जिज्जी, सबेरन सबेरे आज चंपा चमेली बहिनी उनके लरिकवन कइहाँ, आठ आठ उनके दूनो जन के लरिकवन का खाली लइके बटोर के चली गई। सबन कइहाँ चॉकलेट देवाइन, लॉलीपॉप देवाइन। आ हमार लरिका बैठा मुँह निहारत रहे, आ मझली जिज्जी के तुम्हार बिटिया कहू का देवाइन नहीं बुढ़ंचा। और जब से ई नंदोई जी आए, हमरी और गुस्सा चढ़ी। अब इनका ये खटिया स्पेशल डार दीन गवा, आ जौन पंखा घर में रहा, वही लगाए लीन भर रहा था। आ जौन है कि गद्दा वद्दा बिछाए के आराम से आराम फरमाए रही। अब फरमाइश पर फरमाइश ऊपर से, अब आज फरा के फरमाइश कर दीन। अब दाल पुलाव सिलौटी मइहाँ, रात मइहाँ अब दाल पीसब बैठो, हैं? 16 लरिका उनके, हमार सबके लरिका बच्चा, अतना लंबा परिवार हमारा ही, उनके दुई जन के लरिका वही दुई जनी, हैं? आ नंदोई जी, आज छोटका नंदोई आई हैं, कतनी दाल पीसे में टेम ना लागी। का करी हो, फिर करे तो परबई करी। कैसे करे परी बड़की जिज्जी, मिनहा नहीं कर दिन जात है, अपने घर में काम धंधा नहीं ना, चार चार ठे हरहा भैंसी है, इतना इतना काम धंधा दुनिया भर का है, हैं? उनके कहे से फरमाइश से हम पंचे चलबै। सबेरन से बड़की जिज्जी हमरे लागे गुस्सा। अरे तो अम्मा, हमरे खोपड़ी में गुस्सा काहे उतारा थी? आय, दादी कहिया बोलू जाए ना। आउ का, कलुआ ठीक है तो कहा था। अरे सासू अम्मा के गुस्सा जौन है कि कलुआ के ऊपर ना उतार, ठीक है, वही के बार मार नोचे डारत, एक तो वही के खोपड़ी में है जौन गुलटुरी पुलटुरी बार है, थोड़ा नीक नाक तो है नहीं भगवान दिया, वह तो नोचे डारत है। चुप्पे बैठी रहा जा काटाऊ, पे पे ना करो। अरे बड़की दीदी यही के बहुत जुआ भारे हैं, दिन भर ख्याला करत टोला मोहल्ला वाले लड़कन के साथे, आ चीलर वही में खोपाड़ में भारे पाले पोसे रहा था। भौजी। ये अम्मा, फूफा आए। अम्मा, अब हमका जाए दियो। फूफा देखो, जौन है कि आए, बतला लिया उनसे सब जने। जैसा धीरे से हम खसा के लई है थे। का बनी रहा भौजी लोग? देखे बहिनी लोग, दांते फारत फारत हमरे घर के दमाद आही, रसोइया तक का घुसी आए। अरे इनका बहरवई शोभा दियात है, चंपा चमेली उनके साथे बैठी रहे, आ हियाँ आवे का जरूरत? आवा नंदोई जी बैठा आए, जा मंझली खटिया लया डार दे आए, नंदोई जी आए हैं जौन है बतलाए बैठ के, खाना वाना बनी रहा है। अरे भौजी, खटिया वटिया डारे कौन जरूरत है? जैसे आप लोग बैठी जमीनी में यहाँ, आए हमहू जमीनिन में रही त कौनो आसमान में थोड़े रही थे, बैठ जाबे भौजी लोगन के साथ। और छोटकी भौजी, सब ठीक ठाक है? कही आए रहे छोटके भैया? नंदोई जी, अबे तो भैया वैया का पता नहीं ना, अबे तो उनका जब तक साल भर पूरा नहीं हुई जाती बम्बई जात, जब तक कहाँ उनकी अम्मा आवे देती, परमिशने नहीं देती, चाहे जितना हम बोलाई। अरे तो कौन जरूरत है भैया का आवे का? कौनो काम परे, हाटे बाजारे जाए के हुए, आय? और कौनो काम हुए तो बताओ, हम तो है नहीं। देख लिहा बहिनी ओरी कैसा फलाट करत हमरे साथे, फलाट करे आए। ओ मंझली भौजी, सबसे प्यारी दुलारी हमका बढ़िया नीक नीक जुल्फै निखारे रहती हैं, मंझली भौजी लगती हैं। मने हम नहीं नीकी लागे त भैया? नाहीं छोटकी भौजी, तुम अपने आप मा एक महान भौजी हो, उनहू अपने आप मा एक महान भौजी हैं। हमका तो तीनी भौजी बहुत अच्छी लगती हैं। आओ मंझली भौजी, बजारे बजारे चले, कोई नेवता हकारी कहूँ नैहरे वैहरे हुए तो कराए आई चले, मोटरसाइकिल दूसरे के मांग के लइके आए न अपने दोस्ते के। वो का है ना कि जौन है कि हम कहा मोटरसाइकिल लिहे चली, मान लियो तुम्हारा सबके घूमे के मन हुए तो घुमाई द्याबे, काहे कि भैया वैया तो हियाँ रहत ही नहीं ना, अपन हमरे साथे घूम लियो, का हर्जा, नंदोई आहिन तुम्हारी, जीजा आहिन। हाँ जीजा, काहे नहीं, तुम्हारे भरोसे तो हम बैठी हैं ना, काहे कि हमारे पिंकियो के बाप तो बम्बई में बैठे, सोची थी कि चला हमहिन चले चली तुम्हारे साथे घूमी आई चले। अरे मंझिला समझती नहीं ने, ई जौन है कि मजाक करत बहुत फ्लेट करत, फ्लेट। अब का है ना कि इनकी आदत हमका ठीक नहीं लागत। अब मंझिला का देखो कैसे हंसी हंसी बतलाती। ए जीजा, का का खवाई हो मार्केट में? यहाँ मार्केट जवैया रहे ना। अरे भौजी, तुम कहे तो काहे ना लइके चलबै? चलो, तुमका मार्केट करा दई, तुमका शॉपिंग कराए दई। अब भैया तो है नहीं ना, आए कि केउ लइ जाए वाला हुए। चलो, चाहे जहाँ की मार्केट, चाहे जतने लंबे की चलो, लॉन्ग ड्राइव पर हमारे साथ हैं। आखिर तुम्हारी जीजा आहिन, अतना तो हक बनता ही है। हाँ जीजा, आही तो यही खातिन तो कही तो भाई, हमारा तो हक बनत है। ए नंदोई जी, अरे लइन जाए कहाँ तो चमेली बच्ची का लई जाओ, आए घुमाए ला जाए, हिये परी रहती हैं, अपन शॉपिंग वॉपिंग कराए लाओ, अपने आठों लड़िकवन का लई जाओ, एक का खोपाड़ पर बैठाए लियो, एक का टांगन में बैठाए लियो, एक का हाथ हाथे में बैठा लिया, कंधे पे बैठा लिया, मूड़ी में बैठा लिया, का आगे बैठा लिया, पाछे बैठा लिया, ना मैं तो डिग्गी में बैठा लिया। छोटकी भौजी अच्छा मजाक कइ लेती हैं। मंझली भौजी, अगर तुमका चले के होए तो गाड़ी में यहाँ पेट्रोल कम नहीं, चाहे जहाँ चाहे जतनी लंबी ड्राइव पर चले के होए, चलो तुमका घुमाए लाई चलें। हाँ, चाट खवाए लउबे, चाउमीन खवाए लउबे, पानी के बतासा खवाए लउबे, जलेबी खवाए लउबे, समोसा खवाए लउबे, जौन जौन कहियो, और जौन जौन कहियो अपन साड़ी, कपड़ा लत्ता, सूट, सलवार, पैंट, बुशर्ट सब खरीदवाई दिया, पहिरा करियो। तुम्हरे ऊपर तो सब नीको लागत है भैया, बढ़िया बढ़िया जुल्फई कटाए, गोरी गारी हो, हीरोइन हो, हीरोइन। ए बहिनी, अतना तो जौन हमार मनसवा खरीदारी का तक का कबो नहीं कहिस पिंकीवा का बाप, हमरे नंदोई जे बड़ा मोहानी, न हुए तो फायदा ना उठाए लई। जीजा जी अतना कहत हो, तो चलो नहीं तो आज मार्केट आर्केट करा ला चले, नीक नीक साड़ी धोती बनारसी धवा लाए। हमरे का है ना कि बुआ खिया जौन है कि बिटिया का बियाह है, तो अपन वही साड़ी में यहाँ बियाह करी लियाबे। चला फिर जौन है शॉपिंग वॉपिंग करा ला चले। हाँ बहिनी, कौन हमरे जेबे से पैसा खर्चा हुआ का? इनहिन की जेब से जाई हैं। हाँ, हाँ, काहे नहीं भौजी, हम बिल्कुल तैयार हैं ना। लेकिन एक बात और है जीजा जी। कौन बात है भौजी, बोलो। ओ जीजा, का है ना कि सासू अम्मा मिनहा करी हैं, जाए न दिया हैं, तुमका जौन है कि पूछे पछवारे के परी। अरे भौजी, तुम टेंशन काहे लेतू भाभी जी, हैं? सासू अम्मा जौन है कि वो हमार जिम्मेदारी, हम दामाद आहिन ई घर के, हमका थोड़े मना कर सकती कौनो बात का। हम जौन कहि दियाबे कि हम कहीं का लइके बजारे जाए रहेन, घुमावे जौन है, शॉपिंग वॉपिंग करावे, तो मिनहा थोड़ी करी है, हमारी बात कभी नहीं काटी सकती, हम ई घर के दामाद आहिन। ए मंझिला, ए मंझिला, इसे सुना तो, ई का है कही रही हो, हैं? इनके जीजा के आदत ही हमका सही नहीं लागत नंदोई का, ठीक है? ई तुम्हरे साथ फ्लर्ट कर रहे हैं, फ्लर्ट। ई कौन फ्लर्ट कर रहे हैं? अरे वहाँ जौन फ्लर्ट, जौन हंसी मजाक करा जात है। का जानी, अच्छा फ्लर्ट, फ्लर्ट कर रहे हैं। हाँ, हाँ, वही, वही। अरे तुमहूँ नंदोई जी आही, जीजा आही, हम तो सोचित ना छोटकी, तोहूँ चलती, थोड़ा फायदा उठाए लीन जाते। आ धोती साड़ी पहिन ले आई है, जौन है बनारसी, बनारसी महंगी महंगी खरीदवावा जाए। इनके जेबे में जतने पैसा हम सोचित सब खर्चा कराए दीन जाए। हाँ, बस छुट्टी हियाँ से भागई, थोड़ा फायदा उठाए लीन जाए, जब कहत ही अपनी तरफ से। आ जो ई कहि दिया है तो बुढ़ंचा मिनहो न करी है। चल छोटकी, ज्यादा सोच विचार ना। का कहतू तुम, हैं? चंपा चमेली होरी न जौन है कि चिढ़िहैं मार्केट जइहे उनके साथे तो। तो हम का करी, अब नंदोई जी लइके जाए रहे, चिढ़िहैं तो वही जाने, वही जाने, दोनों मेहरिया मनसवा। अरे भौजी होरी का खुसुर फुसुर बतलाए रही, सु सलाह कइ रही। या मंझली ज्यादा नीक लागत, कुछ अच्छी स्मार्ट है। एक हमारी चमेला होरी है, तो उनका जनी कसका बनी रहती है, एकदम लाल लाल ही चमकत है। आज चले हमरे साथे घूमे, सब जगह इनका घुमाई, हमहू थोड़ा अपन जौन है बोली बतलाए लई यही बहाने। जा बच्ची, तुमका जाए के हो जा, हम तो ना जाबे। तो ठीक है ना जाइए, हमहिन जाई, फायदा उठाई लई जाए। ए जीजा, तुम पूछ लियो सासू अम्मा से, हम चलबे तुम्हरे साथे मार्केट। चलो ठीक है भौजी, अच्छा खाना वाना बनाई लियो, खाए लियो तो चला जाए। आज नंदोई जी घुमाइन के मनिहैं। अउ का बड़की भौजी, तुमहू चलो ना। नाही भैया, हम ना जाबे, इन्हन के घुमाए लियो, पतरी दुबारी हैं, बैठ लिया है तुम्हरे बाइक में, हम हन भैया मोटी, दुई दुई जनी ना बैठ पाओ भैया। अरे भौजी, को कहा तो तुमका मोटी हो, एकदम हीरोइन लगत हो, हीरोइन कैटरीना कैफ, बढ़िया स्लिम स्लिम हो। अरे भैया, अब चाहे जौन कहा तुम, हम मोटी तो हइये है ना, भले मनई मुही पा ना कहे, पीठ पीछे तब कहते हैं। जा भैया, मंझिला का लिहे जा, वही घुमासी है। दीदी रे, जीजा कहाँ का चले गए, बड़ी देर से नहीं देखात ही। अउ कहाँ का गई है जा कटौया है तो करे उगए भाई हैं, दांत निपोरे हैं। भौजाइन के लगे बैठी हैं, वहाँ भीतरे घुसे हुआ रसोइया में यहाँ। उनका हम नहीं नीकी लागित भाई, भौजाई नीकी लगती मगर हम नहीं नीकी लागत कि चलो मेहरिया के लगे बैठई। दीदी रे, यही खातिर काली हम कही तरह नीक नीक बढ़िया साजी धाजी के रहा कर, मेकअप वेकअप लगाए के, बढ़िया लाली लिपस्टिक लगाए के, तब्बे तो जीजा मोहइहैं। जहिका मोहाइन का हुआ, ऐसे मोहाए कि लाली लिपस्टिक छोपी के बैठी तब नहीं मनई मोहाए। अरे वो हमार मनसवा आए, मनसवा, केहू दूसर थोड़े आए, तो मोहाए खातिर जब लाली लिपस्टिक लगवाई तब मोहाए। बियाह भवा हमरे साथे वही क्या? हमरे लगे बैठे के चाही कि भौजैवन लगे घुस के बैठे के चाही? मेहंदरा बना है, रसोइया में घुसा बैठा है। हमार दीदी का जलन हुआ था। हमार जीजा है ये इतना स्मार्ट। ए टकलुआ का पापा, कहाँ का जात है भौजी का लइके? भाभी जी का लइके जाए रहन मार्केट घुमावे, मार्केट शॉपिंग करावे। देखे रे दीदी, तोही का जीजा कबो नहीं जाते शॉपिंग करावे मार्केट लइके, हैं? आ मंझली भौजी कहिया शॉपिंग करावे लइके जाए रहे। हई जा गड़ाव, हमहू कबो शॉपिंग करावे लइके गए, मार्केट लइके गए, घुमावे लइके गए बाइक में, हैं? हमरी खातिन तो साइकिल जरूरत है, हैं? बाइक लइके आए दोस्ते का मांग के, त घुमावे खातिर हियाँ, हैं? और इनका का परमिशन दीना है? अम्मा कहाँ का गए? अम्मा रे, अम्मा हो! चंपा चमेली बच्ची, ओरी ज्यादा परेशान हुए के जरूरत नहीं, ठीक है? सासू अम्मा से परमिशन लइ लीनी गए हैं, नंदोई जी परमिशन लइ लीन हमारे जीजा जी, तब लइके जाए रहे घुमावे। देखे रे दीदी, अरे हम साली साहिबा ही रहेन है, हमरे साथे घूमी अउती, हमका घुमाए लउती, हमका शॉपिंग कराए लउती। भौजी में ज्यादा इंटरेस्ट दिखावत है जीजा। चमेली बच्ची, पहले हमरी तरह हीरोइन बन जाओ, तो जाए के जीजा तुमहू घुमइहैं, का नहीं जीजा? अउ का, दुइ चुरुक्का निकारे रहती हैं, इनका कहाँ लइ जाई अपन बेइज्जती करावे खातिर? मनई पूछी त का बतउबे, मैं साली साहिबा आही। वाह भौजी वाह, तुम्हारी वजह से आज जीजा हमार बेइज्जती कइ दिहिनी। कहाँ का गई अम्मा? इका त हम बताई। अम्मा रे! अम्मा! अम्मा रे! ओ अम्मा! का जानी कहाँ का मरी गई हमारी अम्मा? इका परमिशन का जानी काहे दइ दीस घूमे खातिर? हमरे मनसवा का हाल नहीं जानत हमारी महतारी। का या बिटिया मारी चिल्लात ही? ए अम्मा, तोहसे को कहिस रहा है? को कहिस रहा है कि मंझली भौजी के साथे घुमावे के परमिशन दइ दियो, दमा दे कहीं अपने? आई काहे दिहा परमिशन? ये अम्मा, घुमवाइन का रहा तो कम से कम दीदी के घुमावे लइ जाती जीजा, तब तो ठीक रहा। ई तो हमका लइ जाती, हम साली साहिबा हन। आई भौजी के लइ जाए के का मतलब है? तो हम का करी, दमाद बाबू के मिनहा करी? आई मिनहा करबे तो खराब ना लागी? अब दमाद आही घर के, जौन कहिहैं जौन करे के परबे करी, मिनहा कैसे कर सकित है? अब कहिन कि मंझले भौजी कहिया जौन है जाए रहन घुमावे, तो हम कहन लइ जा भाई घुमावे, का बताई हम मिनहा कइ दई? यहाँ कहिहैं कि अकरास करती, हमरी सास आही, हम ज्यादा कुछ कही तो नहीं सकित है। दमाद आही, पाँव पूंजन है, आई भगवान समान है हमरे, भगवान समान है। बैलाए गए का अम्मा एकदम तुम? हाँ, बैला गए हमारी महतारी। अरे दमाद आही, पाँव पूंजे है तो भगवान बनाए दी है उन्हीं का। आए मानित कि दमाद आही, मान सम्मान करे के चाहिए, लेकिन इतना न करे के चाहिए। अपने घर का जौन है कि इज्जत बेइज्जती देखो दीदी, तुम्हारी बिटिया बैठी, हम बैठी न, हमार चंपिया का घुमाए लउती, तब इन्हें ठीक रहते, भौजी का लइके गए हैं, आए शॉपिंग वापिंग करावे, हमहू का जगड़ो का लइके गए हैं शॉपिंग करावे, ई तो सोचे के चाहिए महतरिया तुम का, आए परमिशन दइ दिया फट्टई, एक बार हमसे तो पूछी जाँच लेतू। का करी, वही के न कहिवा के दुआरे हम बैठी रहे ना। अब गए हैं दमाद बाबू, अब कहिन अम्मा एक बात कही, कहे मिनहा ना करियो। तो हम कहा, कहा भैया? तो कहिन भौजी का जौन है कि मार्केट करे के मन है, भैया तो है नहीं, शॉपिंग वापिंग जाए के है, हम करा लाई, इतने दिन बाद ही आए हैं, घुमा लाई जाए। तो हम कहन लइ जा भैया, मिनहा करे के तो पहिले जब वादा कर लीन तो नहीं मिनहा करी पाएन, बाकी मन तो हमारा नहीं रहा। चलो वहीं बस संझा ले लौटे, यहाँ ज्यादा टेंशन लिए कौनो जरूरत नहीं ना। देख ले रे अम्मा, हमारी दीदी कितना टेंशन में है बेचारी। मिलते मिलते हँसी वादियों में दिल खो गया तो क्या करोगे? आया जीजा, का गाना वाना सुनावत है? हाली हाली भाग चलो जल्दी जल्दी कौने मार्केट, एक तो लंदन वाले तो तुम लइके जाए रहे हो। अरे यहीं छई पास वाले मार्केट कराए दे तू जल्दी। अपन जौन है इमा सब बड़े बड़े शोरूम है, बड़े बड़े साड़ी के दुकान है, यहीं में कर लई त शॉपिंग। अपन सारी सामान चीज बत हमरे लोकल मार्केट में मिली जात है। इतनी सामान भरी के कहाँ एक शादी बियाह कई होई जाए। अरे भौजी, तिनिक गावत बजावत सुनावत अपने जीजा के एंटरटेनमेंट करावत चलो, तिनिक हमारो मन लागे भौजी के साथे आए न तो आए। अरे जीजा, तुम भी बड़े मजाकिया हो। अउ का, ए भौजी, तुम हमका बहुत पसंद है। ई का कहत हो जीजा? अरे भौजी, नंदोई आहिन, जीजा आहिन तुम्हारे, आए सरहज का रिश्ता है, इतना मजाक नहीं कर सकित है। मजाक कर रहन भौजी, मजाक। चमेली के बदली यही के साथे बियाह होत है पहिले शुरू से, बढ़िया बड़ी नीक लागत है। चमेलिया तो कौनो कोने के नहीं ना। का कहे जीजा, कुछ कहे का? नाही भौजी, कहित रहन कि एक आधा गाना वाना सुनावत चलतू ती नीक लागत है। बढ़िया बढ़िया ठंडी ठंडी हवाएं चल रही हैं, नीक नीक मौसम है, काली काली रोड है, हरी हरी बढ़िया जौन है कि पेड़ पौधे, नीक नीक हवाएं चल रही हैं, आसमान नीला है, बारिश हुए वाली है, मस्त बढ़िया गौनई वनई गावत चलतू तो बढ़िया मौज आइ जात। अरे जीजा, तुमहू जौन कहत हो, नहीं तो बरसात अरसात का नाम न लियो, आ नहीं तो बरखा हुए लागी तो फिर अबहिन वही मइहाँ भीज भाज जावा जाई, फिर मार्केट करे मइहाँ गीले गाले में। अरे भौजी, गर्मी आए, सूख जावा जाई। ए जीजा, का कहत रहे? देखा, बारिश का नाम लिहा, बरसात हुए लागी, भगवाना जैसे हमार सबके बात सुनत ही। भगवाना हमारी बात से सहमत है भौजी, हमसे खुश है, तुमसे खुश है, भगवाना हमारी सबके जोड़ी देखत ही। हो बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, मैं घर से निकल आया, भौजी को उठा लाया, मैं घर से निकल आया। हो अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। अरे जीजा, तुमहू। ए भौजी, तुमहू सुनाओ ना, देखा बढ़िया बढ़िया बारिश, बढ़िया बढ़िया, हैं, ठंडा मौसम होई गवा है, सुनाओ। आएगा मजा अब बरसात दिलकश मुलाकात का। बारिश में पसीना क्या कहना, सावन का महीना क्या कहना, तेरे होठों पे जो अंगूर का ये पानी है, मेरे महबूब तेरी प्यार की निशानी है। जब घटाओं पे बूंद जोर से बरसती है, तुझसे मिलने को मेरी जानेमन तरसती है। आ, आ, ओ, ओ, ओ। हाँ, अरे जीजा, ये का करत हो? ऐसे मुँह करके काहे बैठी गए हो हमका पकड़ के? वैसे के बैठा नहीं तो एक्सीडेंट होइ जाई, कहूँ एक्सीडेंट करइहा का, हाथ गोड़ तूर के रखवइहा अपनी हमारी हो। ई का कहत, नन्ना लड़िका हमारे घर मा है, आय? वैसे मुँह करा, जल्दी गाड़ी चली रही। अरे भौजी, हम तो मजाक आय करित रहन तुम्हरे साथे। एक्सीडेंट कैसे होई? हम चाहे उल्टा चलाई गाड़ी, चाहे सीधा चलाई, सब चलत है। ए बहिनी, कहूँ छोटकी सही में तो नाय कहत रही कि फ्लर्ट करत है जीजा, लेन मारत है का हमका? एक तो बहिनी सुंदरी मुंदरी तो हम हइये है ना, उ का है ना बहिनी, बचपने से सबसे महंगी वाली हम क्रीम लगाइत है, एकदम लाली लाली चमका करित। हमका कऊ देखता एकदम दीवाना होइ जात, फ्लर्ट करे लागत, फ्लर्ट एकदम लेन मारे लागत। हमका लागत है जीजा लेन मारत, सही में छोटकी कहत रही। का भा भौजी, का सोच मा परि गई है? रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। इस भौजी पे दिल आया है, जिसने हमें सताया है। ए जीजा, का मारी गौनई भजनई गावत चलत है? अभी जाए ऊपर से दिहे वहाँ बारिश बोलाए बोलाए, आय? जौन है कि का गौनई उनई गाम जुटे, चला जल्दी की मार्केट करके घरे चली। का भौजी घरे चली? अबे चाट, चाउमीन, गोलगप्पा, आय समोसा, कचौरी, जलेबी, जौन जौन खाए के होए खाए लिहो। मार्केट जौन जौन शॉपिंग करे के होए कर लिहो, अच्छी अच्छी साड़ी लइ लिहो, आय। और जौन है कि मस्त साड़ी लिहो, बढ़िया बनारसी, और पहिर के झमकउआ साड़ी हमरे घरे चलियो तुम हमरे साथे। कहाँ कहाँ त जीजा तुमहू जौन मजाक करत है बिना मतलब के, हैं? जल्दी जल्दी चलो। ए भौजी, सही कही तो तुम हमका बहुत पसंद आए रही हो। अब का करी, अपने दिल के बात हम कहे देइत है, हम तुमका ना बहुत पसंद करीत है। चला जीजा, जा भागा वैसी, हमका लेन मारन जुटिया है, हैं? हम तुम्हरे झांसे में नहीं आवे वाली, समझ गए जीजा? जा अकेला अकेला कई लिया जाए मार्केट, तुम्हार इरादा हमका कुछ ठीक नहीं लागत है। हम नहीं जानित रहन कि यह बीत के होई हव। बना जाबे हम शॉपिंग वापिंग करे जाई, जाए हम घरे लौट के। अरे भौजी, का कहतू है? हम तो मजाक करीत रहे ना। हाँ, बैठ लिया, चली शॉपिंग कराए आई, चले मार्केट। नहीं, नहीं, हमका शॉपिंग वॉपिंग नहीं करे के लागे। अब हमार पिंकीवा के बाप आई तब वही के साथे शॉपिंग करब। कहाँ हमार पिंकीवा के बाप एकदम हीरा जैसा, कहाँ तुम, हैं, आठ आठ लड़िकन के बाप बने हो, हैं? हमका लेन मारे चले हो, शर्म नहीं आवत तुम्हरे? अरे भौजी, छोड़ा ना सब बात, आ बैठवा जल्दी से, आ, आ बैठवा, जौन है कि तो सब हंसी मजाक चले करत है। नहीं, नहीं जीजा, तुम जाओ, हम तुम्हरे साथे हमका जाइन का नहीं ने। अब बताई दिया बना पिंकी के बाप से, तो तुमका अच्छे से कड़बो करिहैं, कुटबो करिहैं। वैसे के बैठ लिए मुँह करके, नहीं तुम्हारी गाड़ी चली जाई, तुम खड़े रह जाई हो। गाड़ी कैसे चली जाई भौजी, हमरे बिना इजाजत के ना भाग के जाई। अरे भौजी, बैठ लिए, वहाँ गलती होइ गई, माफ कर दिया, तुम्हरे साथे तनिक हंसी मजाक कइ ली ना है। हंसी मजाक करे का महीन मिले ना, जौन हंसी मजाक हुआ, हंसी मजाक कायदे कानून से करी जात, मानित कि हम सरहा जाहिन, हैं? तो एका मतलब थोड़ा है कि तुम कुछ भी कहि दिया, हम तुमका पसंद करीत है, हैं? कई बार कहि चुके हो हैं। ये तो चमेली बच्ची जाए का मिनहा करती रही, उनका सब हाल पता है। हमरे साथे भी हंसी मजाक कर, गाँव तो पता नहीं कतनी पटाए हुआ। अरे दादा, दादा, ई तो सही में गुस्सा के चल दिस। भौजी रे, ए भौजी, अरे बैठ लिया वा जल्दी, तनके बरखा में यहाँ जइहा, भीज जइहा, जड़ाई जइहा। हाँ, बैठ लिया वा गाड़ी में, फटाफट मार्केट कराए के फिर चली घरे। रहे दे जीजा, तुम करिया मार्केट। देख लिया तई, अबे तक का बरसात होत रही, संझा हुए जाती, सूरज बाबा डूबे वाले हैं, अबे तक का ई मनसवा का पता नहीं ना, का जनी कौने हाटे बजारे लइके गवा है। दीदी रे, टेंशन न ले, अउते होइहैं जीजा। एक त भौजी वही तनिक चल दीस, यहाँ नहीं सोचिस कि चमेली बच्ची कहिया खराब लागी। अब भौजी के का गलती, वो तो चाहत है कि हमका कऊ रानी महारानी की तरह घुमावे, शॉपिंग करावे, चाट, चाउमीन, गोलगप्पा, जलेबी, समोसा खवावे। हमारी दीदी आज परेशान होई रही, हमका किंचो नीक नहीं लागत है। अब का जनी कहाँ का चली गई महतारी हमारी। अम्मा री, ओए अम्मा! का जनी कहि के दुआरे बैठी जाए, बिटिया होती हैं इनके घरे, इनसे मिले और इनके लगे रहे, और यह का जनी कहाँ ऐसी वैसी बैठत जाए। दीदी रे, मंझली भौजी तो आएंगे पैदर है पैदर, हमहू का देखात है। कहाँ भौजी, कहाँ गए टकलू के बाप? ऐसा है, जीजा की आदत ही हमका बिल्कुल नीक नहीं लागत है, ठीक है चमेली बहिनी? उनका थोड़ा, उनका अपनी अंडर में रखा करो, ठीक है? होइ जाओ, नहीं हमरे हाथे भी पिट जइहैं। पतोहिया, ए पतोहिया मंझली, ई का कहा थी, हैं? हमरे दमादे के बारे में। देख लिहा मंझली जिज्जी, देख लिहा नंदोई के आदत। हम तो पहिलेन कहित रहनी फ्लेट करत ही, लेन मारत है, हाँ, न जाओ इनके साथे हाटे बजारे। का कहिनी हमका बता तो जरा। अब कहाँ का गए हैं दमाद बाबू? अरे अभी के दमाद बाबुन के तुम्हरे लागे आग ठीक है बुढ़ंचा, हैं? कहा थे तुमका पसंद करी, हम बहुत पसंद करी, तुम हमका नीकी लगत हो। बार बार यह बात जौन है पूरी रास्ता भरे में सुनावत, नीक नीक फिल्मी गाना सुनावत जात ही, हमका लेन मारत है। ठीक है कहत रही रे छोटकी तोय। कई दीदी, जीजा ही बिटिया हैं। छोटकी कहाँ का चली गई दौड़त? अरे पतोहिया, हँसी मजाक कई लिहिन होइहैं, नंदोई आई हैं, ठीक है? ए बुढ़ंचा, का हँसी मजाक कई लिहिन होइहैं? हम तुम्हरी पतोहै अहिन, पतोहै, ठीक है? तुम्हरी पतोहन का को लेन मारे कऊ नीक लागत है तुमका? अपने दमादे के गलती पे पर्दा डारे के कोशिश न करो, ठीक है? जब हमका लेन मारा तो गाँव में यहाँ पता नहीं कितनी पटाए होइहैं। एका हैजा गाड़े कहीं, यही तो कही तरह के साथे न जा मार्केट, न जा मार्केट, न जा, लेकिन भौजी तुमहू तो नहीं समझते हो, हैं? अब कहाँ गए, आवे तो बताई हम। ए चमेली बच्ची, तुमका कुछ बतावे के जरूरत नहीं ना, सुधार त हम दिया भाई, ये खातिर हम नीला ड्रम लइके आए ना। नीला ड्रम वाली कहानी तो सुने न होइहैं नंदोई जी अच्छे से, आज हम उनका सुधारी था। आवे तब, कहाँ का गए हैं भला, आवे तब इनका हम बताई, इनका जौन है फारा जौन है संझा का बनवाए ना, इनका आज अच्छे से खवाई था। अरे भौजी, ई काय कहत है? अम्मा, ए अम्मा, ई भौजी देख नीला ड्रम लइके आई है। हाँ, हमरे डर लागत है नीला ड्रम अरम देख के। आई मानी थी कि हमारा मनसवा गलत है, लेकिन कौना जौन है कि गलत कुछ जौन है कि शब्द नहीं बोली थी, यह तो कहीं खाली की पसंद करी थी। बाकी जौन है अम्मा वो हमारी ई ड्रम अरम फेंकवाई दे। चमेली बच्चिया, तुम्हारी बात हम ना सुनबे, ठीक है? अपने मनसवा कहिया तुम नहीं सुधारी पाए रही तो हम सुधारब। देख लिहे भैया बाबू लोग, यही तन के नंदोई परे हैं। अरे हँसी मजाक एक हद सीमा तक का होत है, हैं? यही तना नहीं होत है कि एकदम जौन है कि लइके जा फिर बोलो कि जौन है हम तुमका पसंद करीत है, थोड़ा बहुत चल जात है। हाँ, बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावत जाए। और जौन काल वाली वीडियो में भैया बाबू कमेंट करिन है, सबका नाम ले लीन जाए अपन अपन ना, आप लोग सुनत जाओ। तो सबसे प्यारा कमेंट है किरण सिंह बहिनी का। सबसे पहला कमेंट लिखिन है कि हर शाम को आप डालती थी, पर 3 दिन से आपने वीडियो ही नहीं डाला, मैं वेट कर रही थी। बहुत मस्त वीडियो बनाया है। किरण सिंह उन्नाव से। किरण बहिनी, सबसे पहले तो दिल से माफी चाहित है, टेक्निकल इशू के कारण वीडियो 3 दिन से नहीं बन पाई रहे, लेकिन अब कंटिन्यू बनी। और आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत अच्छा कमेंट है, आपका कमेंट पिन कर दिया रहा है, बहुत सुंदर लगा है कि आप वेट करते हो, हमारा वीडियो इतनी अच्छी लागत है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट हमारी आस्था पटेल बहिनी का लिखिन है, गाना मस्त है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आस्था बहिनी आपका। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का लिखिन है, आप लोग रोज डाला करो, मुझे आपकी वीडियो का इंतजार रहता है। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। कौनो इशू होइ जात है तो नहीं वीडियो पड़ पावत है, बाकी आप लोग के एंजॉयमेंट के लिए वीडियो जरूर डाली थे। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, कोशिश करबे कि रोज वीडियो आ सके। अगला कमेंट है प्रिया सिंह बहिनी का लिखिन है, वेरी नाइस वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दिन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रिया सिंह बहिनी आपका। अगला कमेंट है ललिता कुमारी बहिनी का लिखिन है, नाइस दीदी, और हार्ट वाली इमोजी दिन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद ललिता बहिनी आपका। अगला कमेंट है कॉमेडी के नाम से जौन है कि आईडी है लिखिन है, ब्यूटीफुल वीडियो, और कमलेश कश्यप, कातिमा, कातिमा है उत्तराखंड से। अच्छा कातिमा बहिनी, कमलेश भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट है विनय वर्मा नाम से आईडी है, विनय भैया लिखिन है कि वेरी नाइस वीडियो जीजी, वेरी गुड, एक्सीलेंट, रिगार्ड विनय। अच्छा विनय भैया का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कार्टून की दुनिया के नाम से, लिखिन है कि यार इतने लेट वीडियो क्यों डाली? तो सबसे पहले माफी चाहित है, वीडियो 3 दिन से नहीं आ पाए रहे टेक्निकल इशू के कारण, लेकिन अब कंटिन्यू आई। और बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है सुमन वर्मा बहिनी का, लिखिन है कि जीजी मैं आपके वीडियो का इंतजार 3 दिन से कर रही थी और ये चौथे दिन वीडियो आई है। हाँ, हाँ बहिनी, चौथे दिन आई, का करी बहिनी, टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं आ पाई रहा है। माफी चाहित है आप लोगन से, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, हार्ट वाली इमोजी दिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से रौनक भैया का लिखिन है कि बहुत बढ़िया दीदी जी। बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सुमन वर्मा बहिनी का लिखिन है, जीजी आपके वीडियो का मैं रोज वेट करती हूँ। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है ऐना कश्यप बहिनी का लिखिन है, वेरी नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का लिखिन है कि यह तो बड़ा गजब हो गया, दामाद बाबू भी रुक गए। वेरी फनी वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद रश्मि बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका, बहिनी आपका। अगला कमेंट है स्नेहा वर्मा बहिनी का, लिखिन है राधे राधे, बहुत इंतजार रहता है आपकी वीडियो का, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ही सुंदर वीडियो है जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अजय कुमार भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, नाइस वीडियो लिखिन है और हार्ट वाली इमोजी दीन है। बहिनी रश्मि बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो संध्या ज्ञानपुर से। जीजी, आपने जो गाना गाया बहुत अच्छा लगा और उसे पूरा सुनाइएगा। हाँ हाँ बहिनी, कल कहे रहे, यादे नहीं रहा। अच्छा, कल वाली वीडियो में नेक्स्ट में जरूर आप लोगन का सुनावा जाई, और नहीं तो कोशिश करी जाए कि कमेंट पढ़े के बाद आप लोगन का जरूर सुना दे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी आपका। अगला कमेंट है किरण श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत मजा आया। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मोनी संजू के नाम से आईडी है, मोनी संजू बहिनी लिखिन है कि बहुत बहुत बढ़िया, इसी तरह आप लोग आगे बढ़ते रहिए, हमको भी एंटरटेनमेंट करते रहिए। मोनी संजू बहिनी, आपका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद और माफी चाहित है, नाम लिए मा अटक गए ना है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पप्पू रॉय भैया का, लिखिन है कि वीडियो बहुत लेट डाला आपने, वेरी नाइस वीडियो। हाँ भैया, टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं आ पाई रहा, दिल से माफी चाहित है, फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है किरण श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है आज का एपिसोड यह बहुत अच्छा लगा। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो ललकी की, लिखिन है कि साधना मिश्रा छत्तिलोई में रायबरेली जिला से हूँ, लिखिन है गाना बहुत अच्छा लग रहा है आपका। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से राशि बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, पूरी फैमिली अयोध्या से है, बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। अगला कमेंट है रोशनी बहिनी का, और जौन है खुश वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कुक विथ तनीजा नाम से, लिखिन है कि 3 दिन बाद आया है वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत माफी चाहित है, 3 दिन वीडियो नहीं आ पावा है। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखे, वो अच्छा हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है क्रैक नॉलेज के नाम से आईडी है, यूपी 33 लिखिन है, यूपी के हैं लगता है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रेखा के श्याम बहिनी का, लिखिन है कब तक ये कहानी खत्म होगा, जल्दी खत्म करो। बहिनी कऊ कहा था कि ऐसी स्टोरी जारी रखो, कऊ कहा था खत्म करो। तो अभी स्टोरी चल रही है, नेक्स्ट वीक शायद ये वाली स्टोरी खत्म होके नेक्स्ट वीक दूसरी स्टोरी आई है नेक्स्ट हफ्ता में, तो आप लोग थोड़ा एंजॉयमेंट करत जाओ गर्मी के मौसम में। बहुत बहुत दिल से धन्यवाद रेखा बहिनी आपका। अगला कमेंट है हमारी संजू पांडे बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी, और कूलर भेज दें क्या जीजी आप कहो तो। हाँ बहिनी, कूलरवा मिल जाते, मजा ही आई जाते एकदम। समझो बहिनी, बहुत गर्मी लागत है। और जैसे नंद रानी या नंदोई आई गए, एक पंखा आवा है लंबा वाला, स्टैंड वाला, ई पंचे लइ लिया सब जने। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, इतना बढ़िया कमेंट करे के लिए और हमरे लिए इतनी सोचे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है नंदोई भी ठीक आए हैं महीना भर, तब तो बलि की तरह तीनों कचूमर निकल जाएगा। हाँ, सही कहे बहिनी, पूछा ना, अज्जू कचवाई लिया सब जनी, एक से एक आइटम का रिक्वायरमेंट। वैसे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है पंचम कुमार भैया का, लिखिन है नाइस वीडियो और हार्ट वाली इमोजी दीन है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। यही के साथ भैया बहिनी लोगन, बाबू लोगन का कमेंट समाप्त हुए हैं। फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल ऑडियंस का। हाँ, तो संध्या बहिनी कमेंट करिन है कि जीजी, जो कल वाला वीडियो में गाना गाए रहे, ये बहुत अच्छा लग रहा है, पूरा गाना सुनाइएगा। तो बहिनी, जरूर, आज की वीडियो में तो सुना नहीं पा रहे हैं, काहे कि बहिनी आज की वीडियो बहुत लंबी हो चुकी है। अब काल वाली वीडियो जौनी आई बहिनी, वही में जरूर संध्या बहिनी आपका पूरा फुल गाना सुनावा जाई और आप एंजॉयमेंट करियो। तो आज की वीडियो आप सभी भैया बाबू बहिनिन का कैसी लगी, जरूर आप लोग कमेंट करके बतावत जाओ और कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर लिखत जाओ। आए, और वीडियो का यहाँ आप लोग देखत देखत जरूर लाइक कर दीन करो भैया बहिनी हो रे, यही से हमका बहुत मोटिवेशन मिलत है। और अब कल की वीडियो में देखो नेक्स्ट पार्ट आवे वाला है, का होत है नंदोई जी के शायद। अब का होई, मंझिला तो गुस्सानी, छोटका बहुत गुस्सानी है, लइके चली आई नीला ड्रम। और नीला ड्रम वाली स्टोरी तो आप लोगन का पता ही है। देखो नंदोई जी के हालत का होए वाली। तो भैया बाबू बहिनी हो रे, आप लोग अपनी अपनी राय जरूर कमेंट बॉक्स में दियत जाओ। आए, और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, वो जरूर दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लीन करें। और पुराने भैया बहिनी तो सब्सक्राइब करें ना, और लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट कर दिया करें। और यही के साथ मिलते हैं बहिनी अगली स्टोरी के साथ कल की वीडियो में। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।